आई गे, ले। हाँ। ए, ले। हाँ। ये जान ले कि कुछ कहत ना बनता है। अच्छा, अच्छा, ले, कहाँ जाता? हाँ, हाँ। दौरिया उरिया के ले जाए? अरे, अब का बताई हम बिट्टी, ये तो हमरे कुछ दिमाग, अब ये जान ले कि ये आज ये बाटे, अब छठी माई की पूजा पाठ कराई दी, जौन आटे चला जाई एकदम अयोध्या, ऊ टाइम जौन आटे दर्शन पाती कर आई। अब का करे का है हमका? लड़किया हमार जौन आटे कमाता झना झन, देवी माई देतिया, बस ये पूजा पाठ अब की कैली बस, और कुछ काहे के ना है ना, जौन होए तौन। बाबू। हाँ? तैयार हो गया है, हम सबे चलें घटवा के पूजा कर उठे ना छठ मैया। अच्छा, अच्छा, सब तैयारी होइ गया ना? हाँ बाबू, तैयारी हो गया है। और उ काती उखिया? उखियो में लिया है बाबू। अच्छा। हाँ। काट लो पछरो जौन बोई रही। हाँ, हाँ, काटा है, सब चीज है जौन बाटे, चला अब तो अपने उठब आदमी करबे करत है, माता रानी जौन कम ज्यादा हो माफ कर हाँ, दे। हाँ, हाँ, भाई, जौन हमरे आए तौन लइके पहुँचत है, का करी? आए? हाँ। और ओकरे बाद सब चीज बन गया है ना? हाँ बाबू, सब तैयार। चला ठीक है, तैयारी हो जा। कहाँ गए हो ना सारे? बुलाई का हो ना सबके? पता नहीं कहाँ चला जाए, उनका कहे रहे कि तैयार हो जाए नहा धोए के। आए? वो चला। कहे तैयार हो जाए, चला वहीं सब वहीं, अब चला तो वहीं बुलाए उठे। अच्छा, बिट्टी तैयार भई? हाँ, तैयार भई, यहाँ बुलाई। हाँ, हाँ, जा, उन्हों बुला के लावा। जान ले भगवान, हमरे घर में जान ले देवी माई सब भरे झरे आई है, जान ले। उनका जान ले कृपा बनी रहा ऐसे। ये जान ले कि झटपट हो जाए, जौन अटे सब जौन अटे कह देन। जान ले ये त्योहार हमरे सबके लिए जान ले बहुत बड़ी बात ये है। बाबू, हाँ। चला, सब तैयार हो गया। हाँ, कहाँ गए भैया रे? अरे सब का जनी कहाँ सारन चला गा, हमरे नहीं समझे में होता है। दौरिया उरिया के ले जाए? अरे अब का बताई हम बिट्टी, ये तो हमरे कुछ दिमाग ही नहीं काम करता है। जब कौनो जरूरत पड़े तब सारन गायब हो जाते हैं कान का। दुल्हन? हाँ बाबू। देखाने नहीं मोरो और हम बिट्टी के लिए चली आए, वही चलते चला बुलाए उठे बाबू, चला तो सब आए दिन बुलाए। बुलाए का? बड़का भैया कहाँ हैं? अच्छा सुना, जा, सब चीज तैयारी हो गया है ना? हाँ बाबू। हाँ, चला ठीक है, सब तैयारी भाई, चलाओ, चलित बताई। हाँ, चलाओ, चलित, झट से पहले जौन अटे हो जावत बताई। चल आवा बिट्टी, आवा। जात ही, अबहिन बाबू लखत होइहैं घाटे पे जात का, चलते हुई मेला लागो, मिठाई खाब सबके साथे। बहुत पानी उनी पी ले भाई, सारा दिन घूमत घूमत थक गए। बड़को भैया कहूँ ना दिखात है। भाई बाबू जान ला संझा सारा दिन घूमे है, गुस्साबो करी। चली देखी। अरे यार, चलती मेला वेला हुआँ लगा है, सब देखब। अब जौन अटे, सबको हो गया ना, सबको पहन लिया कपड़ा लत्ता? हाँ। अउ कहाँ गए बिट्टी? बिट्टी? हाँ दादा। का करती, तैयार हो गयो? पहन लो। हाँ, चल ठीक है। हाँ, अब कहाँ गए हो सब? नहीं देखाता। चाहे देखा दो, चाहे नहीं देखा, चला एक मिनट। दादा, हाँ। चलबा ना, सब तैयार होइ गा है। हाँ, हाँ भैया, चलता ही तुरंत, घाटे पे चलता ही तुरंत। चला। तब तोरे घरे वाले तैयार हो गए? हाँ, सबे तैयार होइ गा है। जा, ए दुल्हन, जा, जा, भारत, जा, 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 चला, चला, चला। चला, सारे चाहे आवा, चाहे नहीं, अपने सबको चाहे दर्शन कहीं बताई। आए, ठीक है। कहो, ए, ई बतावा, ओकर का कहते हैं? अरे यार, ओकर नौने ना आया होता है। कहते, हमरे यार, उनका लड़कियों को देखे कि नहीं? हाँ, सबही सथवे आए। उन्हीं सबको सथवा? हाँ। इनका सारे के देखा, कपड़ा लत्ता पहन लेके चाहिए ना। सबे लड़कों सब तैयार होइ गा, हाँ, सबे, हाँ, सब लड़कों तोहरे सब सथवे हैं। अच्छा, ठीक बाटे। कहत ही, उनका ज्यादा तनी भेजते तैयार। चलो, ठीक है। हाँ, भेजा, भेजा, जो एकदम मारे हैं, दिमाग खराब कर दिए। बाबू, ए बाबू। कहाँ रहे हो? कहाँ रहे? खेते करते करे ना। आ, एका नहीं चले का? घाटे पे नहीं चले का, का? हाँ बाबू, चले तो रहन। जा कपड़ा पहन, जा भाग। कपड़ा पहन के आई? हाँ, जा जल्दी। जौन अटे, जौन अटे, घूमत आए मुरा मुर जौन अटे। और बाबू? कहाँ रहे तू हो? अरे बाबू, ऐसे चला गए खेतवा करिया। कहा तो चला गया घटवा पे। हाँ, घाटे चल, जा, कपड़ा पहने, जल्दी जा, जा पहन, जा। नौकवा? हाँ, हाँ, जा, नया कपड़ा पहन ले, जा, हुआँ बाटे, जा, पुरन के कपड़ा। जौन परसों ये खरीद रहे का? हाँ, हाँ, जा, पुरन के घरे मा जा। जा, उनहू कहाँ गवा कुआ, अंधारा? पता नहीं इनका सबका हम का बताई, कहाँ से कहाँ नहीं होता है, कुछ समझे में नहीं आवत है। जल्दी तई। का हो? अरे हम कहीं पेड़वा में एको पतिये नहीं ना। पतिया न रहे तो का हुए? पतिया में देखे आ कि वैसे? देख के आए ना, एको ना रहा हमा। हाँ भाई, तू तो देखत है, ये बराबर तोका देखाबो करत है। काते सुना? हाँ। जा, चला जा घरे में, जा कपड़ा पहिन ले, चले का घाटे पर। का भाई हुआँ? पूजा करे चलते। ठीक है। चल बे, पूजा करे चलते, बताओ बेटा, चल। चला ठीक है। हाँ, जा सीधे जा ऐसे। एक जा, अरे, हाँ, हेमू, हेमू, हाँ, जा। का बताई हम, माई, अब तोहिन देखो, हम कुछ न का पाए। बाबू, बाबू। हाँ। चलें? हाँ, हाँ, ठीक है। सब हो गया है ना? बाबू, दौड़िया ले ला बिट्टी से। हाँ, हाँ। गमछवा नहीं कवा? हाँ, यार, लाई। लावा। ठीक बा बाबू। हाँ, हाँ, तब ठीक है। उन्हों का कपड़ा पहिन ले जल्दी, झट से जो चला, चला, नहीं तो। आए? हाँ, आए। ये जान ले कि कुछ कात ना बनता है। चला ए बेटी, आवा, आवा। चला, आवा, चली जल्दी। जो अटे, सब गड़बड़ा। बाबू? हाँ। आ गए, देखा? अरे हाँ हो। उखिया लाया? उखिया वहीं रखी पुराने घर, भैया लेते तो दौड़ के। हम जाते हैं बाबू, लेके आओ। अरे तो आ जा, तो हम दौड़ के जाते ले आओ। अरे रुक जा यार। बाबू, हम कह लेते हैं ना। नहीं, नहीं। हाँ? तुम कुछ ना करे का है। सुना, कहाँ धरा है? क्या रखा है घर पे? ए बिट्टी, जा ले आवा। दौड़ के ले जा। अरे जाइए भाई, जो ना देखा, देखा लंगे, वो दे दे, ले चले। अरे धरा। हाँ। गिरे ना पाई। गिरे के ना पाई। बाबू, हम सबसे नीक लगत है ना? अरे, तू एकदम बढ़िया है, जो है। एकदम सही है बाबू। ला, ला, हाँ। ला। दे, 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 हाँ, लावा। मामा के दे दे। लावा, लावा। चला, चला। चला। हाँ, हाँ। चला। बाबू? हाँ। चप्पल पहन के आए हैं। बाबू, तुम चप्पल पहने यार। हम चप्पल ना पहने, तुम सब पहने बाबू यार। पहने, अंदरवो पहने है बाबू। भैया उतार दे। हाँ, चप्पल पहने। हाँ, चला। चला। आवा। का ती अनुवादी ना करे का, पूजा पाठ करे का है? कौन अनुवादी करते हैं? हाँ, चला। हाँ। आवा। अरे, हेमू भैया, हेमू। ए। बाबू पकड़ा। हेमू रहो, हाँ। चल, हेमू। आवा इसे। हाँ, चला। आपको चलती है? हाँ, हाँ। ए, हेमू, हेमू भैया, हेमू कैसे बाटी बाबू, एका कानी का कर तू लइके आया? मारब एक डंडा ना। अरे। हैं? उठावा, उठावा। भैया, उठा, दौड़िए ले। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, पहले खड़ा हो। आराम से। चल अब, चल, एक ही चल हमारे साथ, चल। दौड़िए दे जा। मेला खातिर तैयार रहे, आवा, मेला दिखा दी तोका, आवा। अरे चौकर कुछ भवा। गिर जावे खातिर बाबू का आज नहीं का कर लिया क्या इन्हन का? हाँ। हैं? हाँ। ऐसे कैसे ते कहना? आऊ का? चला, चला बाबू, हम देखे आओ। ए, मुरा, ए। ए, ऐसी तो और खूबियाँ ना, एका जरूर लेके आए हैं, एका लेके आए हैं। ऐसे कांधे फाँस जा। हाँ। हाँ, ऐसे कांधे फाँस जा। हाँ, एका पकड़ के चल। ऐसे कांधे फाँस जा, हाँ, हाँ, चल, चल। हाँ, चल। चल, निकल, चल सीधे। बाबू, गाना ना गावा जाए? हाँ, गाना गावा जाए भाई, चल। अच्छा वाला गाना बाबू। भाग जा भाई, ना पापू। हाँ। ए, देख के चल। अगवा काहे आ गया है? ते हमू चल पहले। ए भैया, ते हमरे कांधे पाँच धर ले, तो चल, चल। अच्छा, चल ले कांधे पे, हाँ, हाँ। हाँ, चला। चला, पहुँचाइन वाला आई घाटे पर। हाँ। यो जान ले। संभार के। आवा दुल्हन। चाही का बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए। आ, गाए रहो रे। दीदी गावे, आपको कुछ बढ़िया से गावे। बहंगी लचकत जाए। छठी माई के परब करब। चला पहुँच गया या, आवा घाटे पा गया। अरे, ये तो लंगड़ा है, गठरी। छठ माई के करब अरघिया भोरहरी में 4 बजे। हाँ। हम ना गाउब, हमारे जुकाम है। अरघिया भोरहरी में 4 बजे। गावा दीदी। छठ माई के करब अरघिया भोरहरी में 4 बजे। ए बाबू, हम उठा। अरे, ए, चल। हाँ, चलत तो है। घाटे पे चल ना, एमू जाता कहाँ? चल। हाथ पकड़ अपने। पकड़ ले बेटी। हाँ, चल। चला। भाई, छोड़ दिया जा भैया। गावे के भाग हो देते। हाँ, चला। छठ माई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। छठ माई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। ओ मैया। हाँ, बाबू, ए दूल्हे। हाँ बाबू। ऐसे उतरा, पुरनके घाट पे चला था। हाँ बाबू, अच्छे से पूजा होए। बाबू, पहले से रुकाओ का नहीं, भीड़ बहुत है। हाँ, तो है तो, लेकिन ठीक आ जाओ, हम घाट रख के आई, ये क्यों नहीं है? अरे बाबू, मारबे, हमार गोड़वा टूट गया। हाँ, चल आराम से उतरा। ए, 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 ए। अरे, कहाँ? भैया, सफाई करी। यहाँ, यहाँ, पीछे। यहाँ के नहीं आवे। पीछे। कंधे पे हाथ डाल। हाँ, हाँ। कंधे पे हाथ डाल, हम चलते ही आगे, आगे। ले आओ। आओ, आओ। आओ, सीधे चला आया। गजब भगवान, हम का बताई माई। बाबू, आपन घटवा कौन है? या, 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 या। या? हाँ, धरा ही तब। ये है बाबू। हाँ। रुक जा, उतरवा देते हैं। जय छठ माई की। रुक, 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 कहाँ जाए? हाँ, पकड़ ले। गलती से मार सकते हैं। धरा। बापू। हाँ। जलेबी खवा देबा? हाँ, खवा देबा, रुका, मेला चलते, रुक जा। बाबू, उखिया गाड़े। हाँ, आइए, ए माई, आइए। गाड़त हैं, तीन जने। हाँ, हाँ, तीन जने, आबो। हाँ। जा, गाड़े। ए। ओकर रहा दे, जा, ते गड़वा ले। जा। हमो गाड़ी? नहीं, तू गाड़ा। तीन जने। हाँ, हाँ, भैया। हाँ। चला। अरे, हाँ। ए। हल्का बाबू। हाँ, हाँ। और आगे में गाड़े, अंदर में बाबू। अच्छा जी। हाँ, और अंदर में एक बार गाड़े बाबू। ए, हाँ। हाँ। जय छठी हाँ, जय छठी माई। हे माई, कृपा करा माता रानी, सबके जौन अटे, बढ़िया से एकदम जौन अटे, जगजगा जिंदगी चलाओ माई। ए, हट रे। ठीक होता। ना चाचा बाबू, और अगवा कइ दिन जाए का? हाँ, हाँ, ठीक है। सुना बाबू। पूजा कर दी। और आगे कला हुआ। नहीं, ठीक है, रहा। रुक जा। बस, ए माई, बस। जान ले माई, कृपा करा माता रानी, और कुछ ना कहबे, जान ले, आ जाई माई, अब जान ले कि माँ सबके जौन अटे दुख दूर करा, थक गए और कुछ ना कर। आय? हम थक गए। हाँ। चला, सबको करा। बाबू, चला, चले, अभी खवा दिया। रुक जा, खाइन के लागा, पहले पूजा होए। हाँ। पूजा करी? हाँ, रुक जा, कौन पूजा करबे, रुका, करे दे पहले। हमो करी बाबू? आय? हमो करी? हाँ। लगावा, जय हो माई की, माई की कृपा करा एकदम। जय हो। हाँ। इधर ही आ जाए का बाबू, इधर ही बहुत दूर पड़ता है। आवा इधर से, आवा, आवा, हियाँ आवा, हियाँ आवा बैठ। ए, हट रे, हट। हट, हाँ, हेमुआ। आवा दिले, आवा। हियाँ बैठ जा। हाँ, बैठ। बढ़िया मुँह से मुँह कइ ले। ए बेटी, मुँह मुँह करा। हाँ, मुँह मुँह कइ ले। हाँ, हाँ, कइ ले बेटी। हाँ, ऐसे, हाँ। एकदम बढ़िया से करा पूजा। अगरबत्तिया। हाँ, बापू है ना। हाँ, हाँ। ए दूल्हा, या ऐसे, ऐसे कर, या, ऐसे, हाँ, मुँह ना कइ। हाँ, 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 हाँ। बढ़िया साफ कइ, हाँ। बस ठीक। वो करी बाबू? नहीं, नहीं, हियाँ, हियाँ। कहाँ है? कहाँ हुआ करता है रे? ए, बैठ, हाँ। हम ना बैठ के बापू, हमका जलेबी खवावा। बैठ, अरे खवा देउ भाई, तोका काइन के लाग। बस पहले पूजा पाठ, हाँ। ये माता रानी, खाली कृपा करू ये माई। उठली मुकलिया भैया, उठली। हाँ? उठली मुकलिया। उठली मुकलिया, उठली खा। ए मुँह मुकलिया? हाँ। खाता है। बाबू। हाँ। कहत है हमका 10 रुपया के नमकीन खरीद दे। अब भाई पूजा उजा करवा दे भाई। भूख लागी है। पूजा पहले होए दे। बाबू, जलेबिया कब खाओबा? पूजा होए दे, पूजा होए दे। तू सब खाली खाए रहा बाबू, वो पूजा कर ली तब। हाँ। हाँ। चल जलेबी खा के। हाँ। हाँ? खाबे तो। चल फिर बाबू, पहले पैसा ले ले, चल खा जाओ हम तो। पूजा होए दे भाई, दइहैं। जब बे तो रहन। जब रे पूजा होए दे पहले, काहे खाए के लाग रहा? मारा बेकार। हट। बाबू, रात होतिया, घरे चला। चलत ही, संझा होतिया तो का बा? हैं? का बाबा? पूजा पाठ न करते? देखा हुआ तनी घाटे को सब वाह बाटे, वाह। हाँ, बाबू, ढेर देखा, ढेर मने। हाँ। चल, हाँ। अरे देखा, ढेर मनई यहाँ। आय? उधर ही देखा बाबू, ढेर मनई यहाँ, वहाँ कोई। हाँ, कुल लगा है सब। सब पूजा करता है ना? हाँ, सबसे पहले जौन हटे अपन जान ले माता रानी अगर अपन सब कह दिए कुशल मंगल तो जान ले माई के जौन हटे, फिर अगले साल हम जौन हटे धूमधाम से जौन हटे मनाओ। बाबू, हमका ठीक कहते हैं, अगले साल हम लेके आई ना। हाँ। फिर ब्याह हो जाए हमारो ना। हाँ, हाँ। हैं? जल्दी करवाओ बाबू, बहुत चुप। भूख लाग गया है। हाँ। जंगली बोल के भूख लाग गया, का करे आऊ, तू घर नहीं खा पाऊ। अरे बाबू, बहुत बोला था ना, चुप कराओ। चुप रे, ए, चुप, हट, हट। बाबू, दिया हम लोग सब। दीपक जला, बुता जला। चला। चाचा, भाई। जा, आराम से जा। हाँ, ए, हट, कचर जी रे, आराम से जा। आराम से? हाँ, जा, जा तू। बस। बस बस करा। आगे ना जा। जा। बाबू दे जाए। हाँ, ये माता रानी की कृपा करा माई। हाँ, जा। इधर ही जाए ना? हाँ। ये जान लिया कि माता रानी कृपा करू ये माई, और कुछ न कहा बस। हाँ। अगले साल ताकि जूम के आई जौन आटे, बढ़िया पूरा परिवार के साथ आपके आके। बाराती माई। बापू कैसे कर लेता है? दोनों हाथ में। भैया दे यार। हाँ। बाबू, आ जा, अरघ दे दे, आ जा। आए? वहीं से आ जाए, चाहे आ जाए, वो के ले आवे, माता रानी की जल दे। अच्छा। आओ। अरे, यही तो कहत ही बाबू हम। हाँ। चल, आओ। पकड़ के ले आवा। हाँ, हाँ। हाँ, पकड़ जा। रुक, आराम से रे। अरे, कहते कर दिए ना, जलाई बाबू, एक सामान आराम से, लावा। आराम से, एक रुक, गोड़, हाँ, बच्चा, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बस, चल। आओ। खड़ा हो। देखे बाबू, हाँ, बहुत गहरा है। हाँ, हाँ। हाँ, हाँ, आराम से रहो। हाँ, हाँ, हाँ। बस। जल्दी। जल्दी। बिटिया और के दे दे तो। आवा। बाबू के दे दे। हाँ, हाँ, आवा। जल्दी करत जा। हाँ, तू ला, ला बाबू। ये चाहिए? हाँ। चला, हे माई। हाँ, ये ले। हाँ। ये। हाँ। ले, दे दे, चल, दे। जय छठी मैया। हाँ, जय छठी जय हो मैया। माई। माता रानी हमार सब ठीक कह दिया छठी मैया। सबको हमार परिवार। हे माता रानी, हमार तीनों भाइन के लाइन लेन से लगाए दे। माता रानी। सब बढ़िया से रहा, कुशल मंगल से। अगले साल हम बाजा गाजा से आऊ माता रानी। चला। हाँ, चला। ठीक कह दिया। चली। अब जा, जय हो माई की, हर हर गंगे। ए, पकड़ ले बाबू भैया का। ए, वाह, उनका पकड़ा, अरे, पकड़ा, हे! पानी में बुड़ जाई है। पकड़ा। ए मुरा, ए, ए गन माया। हाँ, हाँ। हिया, ए मुरा। गहिरा का? नहीं, एक ही, एक ही। आराम से चल। देखा, देखा, देखा। आराम से, सीधे निकल, सीधे निकल, हाँ। अब बस, अब खड़ा हो। अब बस, आवा। आ जा। जय हो माता रानी की। हे माई, कृपा बनाऊ माई, और कुछ नहीं। बस। ए बाबू। हाँ। अब भाई ये बजो ना, चला। हाँ, चल, ते रुक। चला, कुछ खवावा। हाँ, चल। अरे, घरे चल के भाई खावा नहीं जाता है। जौन घरे में बने उहे खाओ, जो बहरे कुछ नहीं, कंटा पे लगाओ। हाँ, प्रसाद। बाबू, से दिमाग का नहीं। जलेबिया खवा दे। का जलेबी खावे बड़का भैया, और दिमाग नहीं है तोरे? चला, अच्छा, चला। ना, ना, खाओ जाती नहीं, घरे जौन बना उहे मिले प्रसाद। चला, उठाओ। चला। चला। उठाओ। दोनों हाथ उठाओ। हाँ, चल। ले पकड़, धर। हाँ। चला दुल्हन, उठा ले। बिटिया, चला। चला। फुलवा ही धइ दिया कि बाबू के। नहीं, नहीं, ले। हाँ, ले चल, ले चला। चला। हाँ, हे माता रानी, कृपा करू माई बाबू, मनाए ले अच्छे से। हाँ। चला बाबू, चला। आओ, चला बाबू। ए, ए मुरा। हाँ, हाँ। एक ही चल। अब बस, चल। निकल। लाठी इनका पकड़। ले, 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 ले। पकड़ बिट्टी, निकल ले चल। हाँ, चल। अब अच्छा। ए बाबू, हाँ। छठ मैया से माने ही करती, हमका सब फेमस कर दे, अगली बार और धूमधाम से मनाई जाए ना। ये जान ले दुल्हन, फिर बाजा गाजा के साथ में गर्दा मचावत आओ। गर्दा, बाबू। ए, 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 बाबू, चला। ए बाबू, यहाँ चला।